और नाहीं बनाओ तो सबके साथे बनाओ, जब वो धोखा देहे तो अपने मिट जइहें, कौन दिक्कत है भाई? तुहूँ तो वायरल रहबो, हमहूँ वायरल रहब, उनहूँ वायरल रहिहें। अम्मा। का? एक बात कही तुमसे। कहा। हमार सहेली कुल वीडियो बनावत ही, हमहू वीडियो बनाई। नाय बनावे है। हम जान रहे हैं तू अब चिल्लाए लगबू। ई वीडियो वीडियो हम ना बनवावे दिया भाई भैया, ये कुल नीक काम ना हुआ है। वहाँ जाबो नचनी के नाच नाचे। देखो पैसा वैसे कितना दिक्कत, हम्मा लाओ बनाई। नाय रहा है, तोहर पप्पा बहुत कमा के खाए भरे, नून रोटी खाए गुजारा कर लेब, लेकिन वीडियो बनावे ना जाए देबे। कहूँ जाब ना, अपने घर ही बनाई। ई कुल बनाए है कि ना है, मोबाइल पे नाच नाय नाचे के हैं, जो देखी जे का कही। कुछु नाय, सभे बनावत है अम्मा। हम ना बनावे देब। हमार सहेलिया कहत रही कि तू बनावत हो, बनावो। सहेलिया को खाई ले तो तू खाई लेबा। नाय बनावे खाए। वाह अम्मा, तू चिल्लात ही हो। जान पइहे तोहर पप्पा तो दुनिया भर लड़िहैं। कुछु न लड़िहैं, तू बतुआई लिहो। हम ना बनावे देब, हमें मार खाए खाए ना तो हम चली बतुआई उनसे। नाय बनावे देब? नाय बनावे के, बिल्कुल नाय बनावे के। जौन घर के काम धंधा जौन करो, वीडियो सीडियो नाय बनावे के। ठीक। सबके अम्मा ही कहत ही वीडियो बनाओ, हमार अम्मा कहत ही ना बनाओ वीडियो। सबके अम्मा पागल है, हमें नाय बनवावे के है ना, बात खत्म। अम्मा से पूछन, लेकिन कहत ही ना बनाओ, लेकिन हमार दिल कहत है कि बनाई और हम पैसा कमाबे। अब कुल मिली बनावत ही, पैसवा कमात ही, चुप्पे चुप्पे बनाइब, कहूँ तुरंते थोड़ी वायरल होइ जाई। और जब फेमस होइ जाई, तब पैसा वैसा आवे लगी, तो हमार अम्मा ना बोली। बनाइत है, खुजाइत है, आईडी वाईडी तो बनाए ही, कहिए ना, खाली डाले के है। अपलोड कइ दी। सब कहत है कि चार पांच वीडियो डालो। अपलोड होइ गया। देखो कितना चलत है। चार पांच वीडियो बनाए लेब और डालब रोजे। का बैठा है यार मुंह लटकाए? दुइ ठो रील बहुत जबरदस्त याद आवा है, चल बनावा जाए तो। आग लाग जाए तोहरे रील पे यहाँ यार, दिमाग खराब किया है। एक्को वीडियो वायरल होता है ना है साले के यहाँ, इतना मेहनत करो। का होई गवा यार, तो भड़कत का है जब बनावा जी? सुबेरे उठ के बाथरूम करे जाओ तो रील याद आइगा। हाँ। दोपहरे में कहूँ बैठो तो रील याद आइगा। ओकरे बाद कहबो कि भैया जब कुल मिलाए के सूरज डूबत रहा है तब के सीन लिए के। हाँ। दौड़ दौड़ के मेहनत करके सब जगह सीन लियो, और ओकरे बाद में जब व्यूज चेक करो तब 200 व्यूज, 300 व्यूज, 100 व्यूज चलते ना है, कौन फायदा है यार? तब का करा जाए? बा यार, हमार तो दिमाग ही कहत है ना। हाँ। कि कहूँ लड़की अगर मिल जाती तब वीडियो वायरल होत। काहे से ना कि लड़कियां झूठे कुछ अगर बोल के डाल दिए थी। हाँ। तो उनके पे यहाँ लड़कियां व्यूजवा चेक करो तो वायरल रहत है। तो लड़की कहाँ मिली है यार? हम बताई? हाँ। ना हो, चल मंथरा काकी के बिटिया से बात करा जाए। यार दिमाग खराब है, मंथरा काकी बिटिया बनाई हुआ। बनावत ही कि बनाई? नहीं देखे हो? बा, वो वीडियो कहाँ बनावत ही, झूठ बोलत। अरे यार, एक दिन हम मोबाइलिया चलावत रहन, हमरे पावर हवा का फॉलो तो नाहीं किया ना, हाँ? रुक जाओ, लेकिन हम दिखाई तो तोका। दिखाओ। बहुत जबरदस्त बनावत रही यार, डांस करत रही ओमा। रुक जा, रुक जा। देखो, वह हुआ कि ना हो? तो डांस वांस कइ लिए थी यार? कइ लिए थी, हम तो कहते चल इस बात करा जाए। हाँ? मान जाई? अरे यार, डायरेक्ट मंथरा काकी से कहा जाए, मानी कैसे ना? चलो। हाँ? चलो। हाँ, और बहुत जबरदस्त एकदम रील बनावा जी, फिर चलिए यार। काकी बैठी? काकी का हाल? तहर सबके हम काकी लागित है? तब का? तोरे बप्पा के काकी लागे, तहर सबके आजी लागी। अरे तो गौवा भर कहा तो हमरो कही था। गौवा सभे तो काकी तो गौवा भर कही तो तोहरो सभे कहबा। आजी हो आए? हाँ, आजी लागी तहर सबके। खुशबू बुआ कहाँ गई? हे घर ही। तो उन्हें भेजो, उन्हें भेजो, हम उनका दुल्हा बनाबो, हमार दुल्हन बनी है। दहिजरी पुतहु नहीं के अबे मारब एक तमाचा लौट जाबो। भड़क गई आजी, अब बुआ हुआ तो डंडा छोड़ के मारब, छोड़ डंडा। अब बुआ हुआ तो मैं कैसे किथे मजाक? नहीं करो। सुनो, सुनो, हे आजी। रुक जाओ, रुक जाओ, गोहराओ, गोहराओ। कमवा बताओ का है? अरे ये नहीं बताओ थे, हम बताई थे। बताओ। काम ये है ना कि जैसे खुशबू बुआ वीडियो बनावत ही। क्या कहा था वीडियो बनावत ही? अरे हमरे देखे न तो हमरे उ सब बनावत रहे तो हमरे इनके सथवा ना होए बनावे। हमरे सब वीडियो नाहीं बनावा जात है। खुशबू बुआ बनावत ही। झूठा ही ना कहो, ठीक है, हमरे बिटिया कहीं है। वाह, देखो यार। अरे देखो आजी, हमरे साथे रहिहैं तो फ्री में यहाँ एक ठो दुल्हा पाइ जइहैं। बे, है डंडवा छोड़ के मारब ना, भाग भाग गए यहाँ से सब है। तब वीडियो कह दो, हमन के सथवा बनावे ना। झूठ हमरे बिटिया के बदनाम करत हो। बदनाम ना होइहैं, हमरे साथे बनइहैं। अबे, डंडवा से मारब ना, वीडियो बनावे के है। तो यार काम ना होए देबो, उल्टा सीधा बात काहे करत हो? अरे यार, काहे मतलब ना केहू ब्याह शादी करी तो हम तो करब। हट। चुप है, तोहरे लोगे चला जाओ, कही थे ना आई गया। सुनो आजी, हमार बतिया सुनो। का? जैसे मजाक नाहीं करत ही, बनावत ही, तुहू जानत ही, तो हमरे के सथवा जब बनइहैं, तो वही में हम वीडियो में जौन जौन सीन I, मतलब जौने रास्ता से आए, वही रास्ता चला जाओ तो। नाहीं बनावत ही तब। नाहीं बनावत है, ना हमें सबका बनावे के वीडियो। चल बे, चला जा झूठे नौटंकी की हरे, चल। अब ना आई जाओ लौट के हमरे घरे। चल। अरे अब वीडियो खरती ना आई बाबू, वैसा ना आई। वैसा वीडियो खरती ना आई, डंडो ऐसे काटब। चल दिया था एक एक जने वीडियो बनावे करते। खुशबुआ रे, ओ खुशबुआ, कहाँ हिस तै? का हुआ अम्मा? तै नाक कटाई दिया बे। का होई गए? तै का कह रहा कि वीडियो ना बना है तो काहे बनावत ही तै? तो हम वीडियो कहाँ बनाई था? तो वो खदेरू बाबूलाल वैसे कहा था, रहा घरे कहा था कि हमरा साथे कह दो बनावे। बुआ लागी था, चिढ़ावत हैं सब जने, तू जान नाहीं पावत ही। वो कुल कहा था कि हम देखे ना वीडियोवा। कहाँ, हम जब वीडियो डलबे नहीं किहन तब हम कहाँ देखे? जान ना पहले डंडोस काटम, तू है का बताए दे था, बनाए ना है वीडियो। नाहीं बनाई था अम्मा। जाओ काम कर लो घर के। ठीक है, रुक जाओ, दहिजरू पूत लोग के अब्बे हम बताई थे। अब्बे खरीदे ना डंडा से। रेडी है? बस रुक जाओ, वन, टू, थ्री। सही आवत है ना? आवत, बोल, बोल। आजकल तुम मुस्कुराती बहुत हो, मेरे दिल को भाती बहुत हो। सोचता हूँ तुम्हें डिनर पे ले जाऊं, लेकिन सुना है तुम खाती बहुत हो। बस, बस, मजा आइ गया, बस। ई का बुआ? ई का बुआ? हमरे घर का करे गए रहो तोरे दुई जने? आहा, आजी से कहि के आए ने लागत है रिश्तवा सेट करे आई ही। आओ बैठो बुआ, आओ। वो रिश्तवा सेट करे, आही तुमका हरमिया नहीं के, कछुआए हो। इनके साथ तो शूट करो, हमरे, हम बुआ बनाई थी ना। ई बताई दियो, हम अपने अम्मा से चोरी बनाई था, हम लड़त रही कि नहीं? चोरी, हमरन का नाहीं पता रहा ई बतिया। हमरन का नाहीं पता रहा ई बतिया कहा था। वीडियोवा तो चोरी बनावत ही। और का? अपने अम्मा से पूछेन कि बनाई वीडियोवा, कहे कि बनैबू तो तुमका मार डारब। हाँ। हाँ। काहे के मतलब तोहार वीडियोवा हम देखी थे, बहुत नीक पसंद आवत। अच्छा, तोहरे लोग देखत हो, लेकिन तो हमरे अम्मा से ना बतायो। सुनो हे बुआ, ना बताई, हम बताई। हाँ। हमरन के सथवा कमवा करो वीडियोवा में, है ना? तोहरो ना, हम तोहरे लोग के साथे ना करब दादा, नहीं तो हमरे अम्मा जान जइहैं। सुनो बतिया। का? हमरे सब खाली चलाई थे वीडियो सीडियो वाला, और गाँव तो चलौते रहे, और ओकरे बाद में यहाँ तू बिटिया हो ना, हाँ। हमरे लड़का होई, हाँ। हाँ। तो दुई लड़के और एक बिटिया मिलके जब बनावे जी ना, तो और वायरल होई। बहुत जबरदस्त वीडियो चली। और तोहरे अम्मा में यहाँ वो बड़की मोबाइल जौन लिहा ही ना, तोहर अम्मा वो तोहार वाला हुआ कि उन्हें वो चलावत? अम्मा चलावत ही। भाई, आईडी ब्लॉक कर दियो। उनके ब्लॉक कर दिया। ब्लॉक कर दियो। और कहूँ देखिए तो हम मार डरी। कहाँ देख पइहैं, जाबे ना करी बेटा। गाँव में कहूँ देख ली तब? के? कही तो कोनो उठा के डाल दिए सोई, झूठ है। हाँ। झूठ। जब वो जान जाए तो बताई दियो कि मैं दोनों मिला जबरदस्ती बनाए ली ना, तो हमरे का गरियइहैं और का होई? गरियइहैं ना, इज्जत उतार ली है, ठीक है? कौनो दिक्कत ना हो, वायरल तो हो जाओ, जाए हो। आओ, आओ। पहला स्क्रिप्ट है ना? हाँ, लाओ, हम, ए बुआ, एक गाना पे, हाँ, एक गाना बनाई दे ना। हाँ, हाँ, चलो, बनाई डाल दिया जाए। पहले गाना पा। गाना पे कि शायरी बॉक्स साथ एक ठो बोल दियो। रुक जाओ, पहले राजा जी के मुस्की वाले पे यहाँ एक्टिंग कर लिए। हाँ। हम राजा जी और ये रानी। हाँ। वही गाना लगाओ, हमरे राजा जी के मुस्की। ठीक है, ठीक है। तू याद है तुमका? गनवा? हाँ। पूरा ना याद है। तो जोन याद है उतने बनाओ। राजा जी का, राजा जी का मुस्की वाला। हाँ। हमरा राजा जी का मुस्की लागे बड़ी बिजोड़ रे सखी। आइगा, आइगा, आइगा। हाँ। तू का मने गावे के मन। 15 सेकंड वाला, 30 वाला। और ऐसा जब राजा वाजा जी के हो ना, तो ऐसे हथवा धइया के हो ऐसे। अरे ठीक है, ठीक है। नीक आई भाई। नीक आई। तब वायरल होई ना। हाँ, वायरल होई। 15 सेकंड वाला कि 30 वाला? 15 वाला करो। चलो। One, to, three. हमरे राजा जी के मुस्की लागे बिजोड़ रे सखी, बिजोड़ रे सखी, बिजोड़ रे सखी। वाह बुआ वाह, आई गे रे। तब होई गई 15 सेकंड। होई गा? तू पहिले ना था ऐसे ऐसे करे लागत हो यार। अरे ठीक है, एक्टिंग हुए। ई लबलबहा है बुआ। हाँ, लबलबहा तो ये है, ये है। अब बुआ पाए हैं तब। यका लिख दी हम पहला कि पहला वीडियो हमारे बुआ के साथ में। नहीं। हाँ। पहला वीडियो हमारी पत्नी के साथ में। यह लियो। अरे वीडियो में के जाने जात है कि मेहरारू हुए कि ना हुए? पति पत्नी वाला ज्यादा चलत है भाई। तो एक वीडियो हमरे साथे बना। चलो। अब तू वो वाला शायरी वायरी वाला बनाई ले। हाँ? शायरी वाला बनाई ले तू। शायरी वाला? हाँ। हाँ। अब एक ठो बोर्ड बनवाई दिया जाए। हाँ। चलो, रेडी? चालू करो। To, three. बोली बुआ? बोलो, बोलो। ये नजरें ना होती तो नजारा ना होता। वाह, वाह। मजा आओ ना बुआ? हाँ, हाँ। ये नजरें ना होती तो नजारा ना होता, जमाने में हसीनों का गुजारा ना होता, और हमारी बुआ इतना फैशन ना करती तो हमारे गांव का कोई भी लड़का आवारा ना होता। यहाँ लियो, देखो, काव काव कह दिए था। बस, बस। अरे, तो वीडियो हुए बुआ, वीडियो हुए। वायरल। वीडियो में देखो, हाँ। तड़कता भड़कता चीज जब बोलबो, तब वीडियो वायरल होई। बहुत जबरदस्त आई अब। अब एक ठो बुआ वाला, बुआ वाला बनवाओ। बुआ वाला? हाँ, हाँ। रुक जाओ, रुक जाओ भाई, हम आइत है, हाँ? वे गाना गाय दे बुआ खरती, एक ठो लगाई दे बुआ। हाँ, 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 ये हम खत्ती गाना गाय दिए। तो हमहू रहब तोहरे वीडियो। अरे, यस, आगे से बनाई लियो। हाँ, चलो। चलो, गाओ। One, to, three. Bed में बनाओ, तब बेड में। चलो। One, to, three. ओठवा के ललिया, कनवा के बलिया, आँख वाली तोहरी कजरवा। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, खुश करी थे भाई। बुआ के बगली हमहू के रहाइक है ना, अकेले तू ही थोड़ी रहबो, इनका वीडियो हो, वायरल हो जाए कहूँ तब। यह लगा बुआ। हाँ, चल। अब और अगवा गाई? अरे, इधर या हमहू पकड़े रहा हूँ यार। अरे, हम पकड़े, चल, दोनों जने पकड़े, हाँ, दोनों जने। अगवा गाई? हाँ, हाँ, गाओ। वन, टू, थ्री। यस, तिरछा कर। हाँ। जान मारे ललकी ओढ़निया ए धनिया। मजा आवा ना? मजा आ गया। ऐसा करो। ये वायरल हो जाए। हाँ, तो। और आगे, और आगे। हाँ, गाओ, और गाओ भैया, और गाओ। वो करे कन्हवा पे की हथवा हटा लो। लियो दादा। नहीं, तो हम ना पे शूट करब। ओहो, अरे यार, अरे, अब बनाओ दोनों जने, भतीजा हो, कोनो दिक्कत नहीं। लियो, तो हम गाना में भूल गया। दूसर गाय दियो। बस, अब रहाई दो, इतने बहुत है। ना। एक एक रील भवा ना सबके। हाँ, तोहार दुई बन जाई तो। अब काल बनावा जी, काल। और सुनो, तू आज इस बताए और सुनो, हाँ। जब हम बहरे निकरी, हाँ। तब हम तो लोग के बताई, तब आयो ना, ना कहो कि हमरे घरे चला आओ। नहीं, बुआ, सुनो। हे बुआ, हे, आपन नंबर ना, तुमका नहीं भाई, हमसे संपर्क करें पहले ना। अरे यार, चाहे तुमसे करे, चाहे हमसे करे, वैसे का? ज्यादा हमसे जमत है बुआ के। चाहे जैसे जमे बुआ, नंबर दे दियो। चलो, दोनों जने ले लियो, लाओ, दे दी। हाँ। दोनों जने। पहले हम दियो। दादा, ई चिबिर चिबिर जवन करे बाटे। इनके में एक नंबर गलत कह दियो। लियो, हेलो, तोहार होई गए। जोन बताएन है, आए? अब्बे। या, ई बुआ ऐसी चार रहा, पाँच लिखी हुई जवान। तुमका कैसे पता है? हम देखत रहनो है ना, बहुत डेंजर लियो, है। लियो, होई गए। हाँ, हाँ। जाओ। हाँ। हे बुआ, हाँ? अब जाओ ना, आज ही जान जे है ना, अब काल बनावा जे जबरदस्त, जबरदस्त। हे बुआ, तुमका डांस आवत है? हमका आवत है डांस, तू का आवत है? बुआ देखो, अब जाओ तू घरे, अब काल बनावा जाए। हाँ, काल डांस वाला बनावा जाए ना। जाओ। हाँ, ठीक है, जाइत है। हाँ, जाओ। जम गए। वायरल। वायरल है भाई। हम हीरो, अब बुआ हमार हीरोइन। हम हूँ, हम हीरो, ठीक है? तो हीरो भाई, भाई, हीरो भाई। वह चीज सुनो हमार बतिया। हाँ। अब बुढ़िया से ना बताए, बुढ़िया बहुत हरामी, कहूँ जान गए तो हमार तोहार ना ऐसे करेजवा खाई ली। अरे यार, अपने दोनों जन के काम हुए, वायरल हो जाओ, जब पैसा कमावा जाए, जब पैसा आवे लागी तब बूढ़ा जाने, और ना हुई भाई ना। हाँ। हम शादी कर लियो, कौन दिक्कत है भाई, पैसे तो कमाए के। अरे कौनो दिक्कत ना है यार, तुम भौजाई का भाई। तब बनायो रील चाहे जैसे, कौनो दिक्कत ना है। चलो अब एक एडिट करके फट दे अपलोड कर दी। हो सके वायरल हो जाए भाई। हो जाए यार। कहाँ गए रहा? खूब मारेन अम्मा, डंडवे डंडा से मारेन है। दोनों जन का? हाँ। बहुत नीक केहू मारे तो। वही कुल यही लायक हइये, मार खाए लायक। रोवत रहिन दोनों मिला। अब वीडियो वीडियो ना बनाए बच्चा, हम जान ना पाई। ना अम्मा, हम का करे वीडियो बनाई? कुल बहुत गलत बात है, जब तुम मना करी हो तब का हो? हाँ, ना बनैबो ना कि हो जाए, तनी हम खेत देखे आई। ठीक है, काव बनी? दाल भात बनाई लियो, सब्जी बनाई लियो। रोटियां नहीं बनाओ खाए? रोटियों चार ठो बनाई लियो। तीन चार ठो रखा है अम्मा। ताजा बनाई लियो, झुराए के लकड़ी होइगा, कितना घाम रहत है। नाही, रोटकौम रखे, ओम्मे कहाँ हुआ था? तोहार बनावे के मना नहीं है का? बनावे के मना के बतिया ना है, तीन चार ठो है, हम खाते नहीं, तू ही खाली खा। नहीं तो हमें कथी ताजा बनाई दियो, वो हम ना खाए पाई। तो का फेंक दिए भाई? हाँ, फेंक दियो, गाय गोरू डाल दियो। दूसरे में डाले के परत है कि नाही? तब का भा, जानवर खाए लिए हैं। ठीक है। बाबूलाल। हाँ बुआ। का फोन कइके बोलाए हो भैया? अरे बलायन है एका ना बुआ। हाँ। खदरुआ तोहरे बारे में बहुत उल्टा सीधा कहत रहा। का? ऊ ससुर बताओ, आज तोहरे साथे वीडियो बनावत है। हाँ। और कहत रहे ना कि जहिया हमार वीडियो चले लागी, वायरल हो जाई, हाँ। जहिया खूब नवा और नीक डेंजर ऐसे लड़की लेके आइब, तब ओसे काम करवाइब कि और बुरा वायरल हुआ, उनके मुँह छछुंदर निहाइत हुआ, हमरे साथे रहे लायक ही। वो बड़ा नीक है। ऐसे कहत रहा तोका, तो हम कहन भाई बुआ से बताइ दी। ठीक है, तोहरे मुँह मीठ मीठ बोलत है। अच्छा। हाँ। तो हम वीडियो ना बनाइब, नहीं ना होशियार हैं, ठीक है? तब, और हम तो, हम कहे लागे ना बुआ, हाँ। कि हमरे सब वो बुआ के वजह से चलित है, जान लो, बढ़िया वीडियो बनावत ही। हाँ। हमरन के साथे, हमरे उनके वीडियो में बोल दीत है, हमरन के में बोलत ही, काम देखो करत ही। भैया। तब जान तो का कहत है? हाँ। कहत है तोहरो मुँह ऐसा है कुकुर निहाइत, उनहू ऐसे ही छछुंदर निहाइत, तब तोहरे सब बनाओ भैया, और जब हम वायरल हो जाब तो उन्हें ना राखब। अच्छा। रुपया दियब तो हमें उनहीं मिलिहैं। एक बात बताई दी भैया, हाँ। जे जैसे हमें सोची ओकरे बारे में वैसे हम सोचब, ठीक है? हम जाइत है ना बनाए वीडियो। तो वो वही वाला हुई, जाओ बुआ, हमरे साथे बनायो। हाँ, ठीक है। हाँ, ठीक। लाग के जुगाड़ आपन, कस दिहन सिकंजा। हे बुआ। का हो खदेरू? इधर आओ। का हुआ? चलो वीडियो बनावा जाए। हम तोरे साथे वीडियो ना बनाए पाइब। ये का है? तू बहुत होशियारी गाँठे हो। कौन होशियारी गाँठे हैं दादा हम? हम तोरे साथे ना बनाइब, बस बाबूलाल के साथे खाली बनाइब। बाबूलाल के साथे बनइबो? आखिर जब बात भवा रहा तो तीनों जन के साथे बात भई रहा कि हम तोहरे में, तू उनके मा, वो हमरे मा यहाँ, तो काहे अब तू उन्हें भाई चुनत हो? वैसे तू बहुत होशियार बनत हो। अरे का होशियार बनित है, इधरिया आओ, ऐसी बात करो, हुआँ मुँह ना लुकवाओ। का होशियार मुँह ना लुकवाइत है, तू कहत हो कि हम वायरल होइ जाब तो हम दूसर लड़की ले आइब। के कहा ई बात? केउ कहिस? पकड़ ले गेन। बाबूललवा कैसे पक्का हरामी है सार, हमसे कहत रहा ना कि भाई तोहरे दोनों जन के जोड़ी अच्छा लागत है, तो कहे मतलब तहार बिडौआ ज्यादा चल जात है और हमार उतना नाय फिट बैठत है, तो हमरे साथे उतना उनके नाय चलत है, तो हम लड़की ले आई दूसर जौन हमरे पहिया मैच करे। वो ऐस कहत रहे। हाँ, वो ऐस कहत रहे, अब वो आपन इल्जाम दूसरे पे थोप दीन। अब वो खाली दरार पैदा करा चाहत है कि इनके दोनों जने आपस में यहाँ वीडियो ना बनाए तो वायरल ना होई, ना तुमका वायरल होई दिया चाहत है ना हम्मे। भैया षड्यंत्र ना रचो, षड्यंत्र ना है, 100% सही कहित है, तहार कसम बुआ, ऐसे कहत रहा वो। हाँ। हाँ। अब भरोसा ना है तुका हमरे ऊपर? नाहीं, भरोसा है भैया तोहरे ऊपर। हाँ तो ठीक है, उनके साथे वीडियो ना बनाओ, हम तो कहित है, और नाहीं बनाओ तो सबके साथे बनाओ, जब वो धोखा दे है तो अपने मिट जाइए, कौन दिक्कत है भाई? तुहू तो वायरल रहबो, हमहू वायरल रहब, उनहू वायरल रहिहैं। ठीक है, तब चलो बनावा जाए। चलो। चलो। खुशबुआ। का हुआ अम्मा? ये हम का सुनित है? फिर का होई गए? गौवा भरे में है, बिडौआ देखित है, सबके मोबाइल पे है, एक नाहीं 50-50 वीडियो चलत है। अरे अम्मा, अब ना बोलो, अब हम वायरल होई गए ना, तब बिडौआ चले लाग है, ठीक तो तुम्हें है? कह रहा ना बनावे, ना बनावे तो तू काहे बनावत हो? सुनो पहले हमार बतिया, यह देखो। का सुनी? देखाइत है तुम्हें हम। देखाओ। ये हमार मोबाइल हो ना? ये देखो, ये 14 मिलियन गवा है। ऊ का होत है, हम ये सब ना समझ पाइत हैं। 14 मिलियन का मतलब होता है 1 करोड़ 40 लाख लोग हमें देखिन है और हमार चैनल मोनेटाइज होइगा है, ठीक है, पैसा बने लाग है। ये मोनेटाइज का होता है, हमरे समझ में ना आवत है। ई ना तोहरे समझ में आई, ठीक है, ई मोनेटाइज होइगा, अब पैसा हमार बने लागी। जौन तू बिडौआ देखत हियो, अगर तू देखबू तो हमार फायदा होई। तो पैसा मिली? पैसा मिली, अपने हियाँ का 1 रुपया का ना, 90 रुपया बनी। तो ई मोबाइलिया में बहिनी कौन में रोक पैसवा मिली? अरे अम्मा, सब वो खाता वाता लागत है तो हम लगाए ही सब। यह देखो, आज हम 4000 रुपया कमाने हैं एक दिन में। हाँ। तब का? तो मिल जाई पैसवा? अरे अम्मा, तुरंते खाता में आई जाई। अच्छा। तब? तब तो बहुत बढ़िया, तब बनाओ बहिनी, तब पैसवा आवत है। अब हम वायरल होइगन, हमार वीडियो कुल मिलियन मिलियन चलत है। अच्छा, यही से दहिजरे पूतन के जलन होत है, पैसा मिलत है, कमात ही ना माँ बिटिया, एकरे वजह से। अब जे कोई बोली है ना, तो हम करनी बनाई दियब। हाँ अम्मा, अब तू सपोर्ट करो, ठीक है? सपोर्ट फुल है हमरा तरफ से, तू बनाओ बहिनी वीडियो। बनाई? हाँ, बनाओ। ठीक है अम्मा, तब ठीक, हम बाहर वाले ली, अब वीडियो बनाओ के कई उठे। हाँ, हाँ, ठीक है, बनाओ। ठीक है, अब अम्मो हमार खुश होई गई।